घरवा वाले हमरे कहाँ चल गए ना यार? गाय गोरू कुल वैसे ही खड़ा है ना। बतावा, गोरू वैसे ही है ना, खड़ा है ना। कहा था कि जौन कि कुल मिला कोवर ओवर डाल दे। कुल काम हमरे भरोसे छूटल हवा। आज केहू चलाए से नहीं कोवर तो है। बतावा, पूरा नाद खलिए है, न भैंसी के कुछ बा, बतावा, गइयो कुछ ना बा। एक हमरे भाई बा, दिन भर लवंडिया बाजी में ओकर बीतत है। आवत हम सरऊ के तो चार लात मारब। रुका, तोहन सबके कोर लियावत है ता। रुका, मार तो तोही के बा। लियावत है तोहन सबके। चाप के खा, दूध पिए बदे सबही पिया। उधरिया हटबू के मार के फोड़ दे तोही के। छिनरऊ कहाँ के। चढ़ा लावत हम कपरवा पे। अरे खाए के रहल तो जोर से चिल्लाए हो तू, हाँ? घरे खुदा सब आवत, तोहा का कमी होई है लो? ला। मारत हऊ, पगहा तोड़ नावत हऊ। यो अपने जवाई भी ना पगलाई। अब खातू ना कि तहूँ चाहत हने का मिला। एक जने के ऊपर तो दिमाग खराब है, ससुर के पता नहीं कहाँ घूमत हन। तहूँ दिमाग खराब करबू? ले आई चली भैंसवा के तो, अरे हमरे ऊपर चढ़बी, चढ़वाई तो तोही के अब। भैंसाई का अब जरूरी लगत है। छटका छटका तो आज छटका छोड़वाई। जौन छटका थऊ ना, तो आज छटका छोड़वाई। हाँ? बहुत मकनात है। ओन्ने सरऊ का आज पीटब जरूर। एक जने हन, पता नहीं कहाँ गल हन। दिन भर मैच, दिन भर मैच। अब का बताई यार, सरवा थोड़ा सा मिस कइ देस, नहीं तो अब ले आज हमने मैच जीतल होइत, हाँ? उ रजुआ जौन सरवा बॉलिंग पारेस ना, सही ना पारेस। हमर डर लगत रहल कि ओके देब तो उ मारी तोड़वाए देई हमें। अरे यार, 6 ओवरे में 110 रन मामूली बात थोड़ी ना होला। जे बनवत होई ओके पता चलत होई। एक एक से मारत रहे छक्का एकदम टापो टाप, लेकिन बंदा ना एकदम धोए ना है। एक हमर जितवा रहल, मतलब उ त ठीक देस बॉलिंग, ओके बॉलिंग दे, बढ़िया पार देस। हमरे भाई भी रहल, उहो बढ़िया पारेस एक्खे छोटा से। लेकिन ई रजुआ, रजुआ सारे कहे पटके मत गेंदा ओके। उ गोलुआ बहुत तेज मारला, लेकिन ई समझन ना है। मारे न एकदम चौपट कइके धोए दे। बतावा, आज न इधर से कौनो काम बयाल, न उधर से। घरों चट्ठ बातें सुने के मिली। और एक जने त सिंपल कैचवा हथवा में से गिराई देत हैं। हमरे साव हैं, उनका नाम साव रखल है। लांडा में कही जाई मिथैया मुरलीधरन बने के त बनबे न करिहें, अंडक बंडक गेंदा पोरिहें। अरे सटीक पोरा है, बैट्समैन न मार पावे ऐसन गेंदा डाला, लेकिन डलिहन अंडक बंडक गेंदा। कैचो जाई लगे त एकदम ऐसन पकड़िहन कि बस करा, एकदम महा बेकार आदमी है साला। लगा 1000 का मैच, वो बर्बाद करके छोड़ दे हैं। नहीं तो अब ले 1000 रुपया आलो, तब ले पार्टी उल्टी भर लो, जश्न उश्न मना लो। ये तो अब लगल हमरे जेबा से, गए हम ही पैसा, उन्हें सबे का। यार, अब यार मैच लगाए तू रजुआ सारे के लास्ट ओवर न दे, नहीं गड़बड़ा जाएगी। यहूँ से गए, अब घरों से चाटी सुना के मिली हमें। अरे भैया, का? दिन भर तोर ये बैट बॉल मैच ये चलत है। अरे तो का भयल? का भयल? भैंस उहाँ जौन हो कि खाए बिना मरत हो। आ, का करी खाली हम? मैच सुझात हो। आ, उ भैंसिया ना लौकात हो। तो हम का करी? हम का करी? खाना ना खाता घरे? लइका तोरे हैं कि हमरे हैं? करी के, तू करबा कि हम करब? माने हमार बियाह शादी होइ गल तो हम जौन हाँ, करा, करा, बियाह शादी वाला तो करा। हमेशा तो देखिला घरवा में रहल है। तू नवाबी करा। आज ये करा तो बहुत बड़ा तीर मारत है। करा। तू नवाबी करा। अरे हम नवाबी ना करा, गल ले तनी से खेला चल गल ले। सरऊ के तो पढ़ाई जाता, लिखाई जाता, सहूर बदे, बुद्धि बदे, कि घरे का काम देखबा, कमैबा धमैबा। तू जौन कि दिन भर मैच, दिन भर मैच। मालूम है तो कुछ? मैच खेलने आज कहाँ से कहाँ सब गला? कहाँ गए देखत ही, आशापुर वाले ते ही तरह रही गए। आशापुर का ना, आशापुर वाले ना गए ना। हाँ। अब तोरे देखा कहाँ कहाँ का कुल लइका जाके रणजी खेलत है। आशापुर वाले गरीबन गरीबे रह जिहीं। ये रह गया लो, सबकर दास देत है। अरे आपन आदमी देखला कि हम्मा का करे है, तोहा सबके खाली मैच सूझल है। अरे भैया, अगर मैचवा अच्छा से खेले लगम ना, तोहार ई कुल करही के न परी, दू चार ठे नौकर आ जइहैं लग गए, समझे? पगलाल है तू सब कुछ नहीं, घरे काम देखा उहे बहुत है। जौन भैंस गोरू रखल हो ना, भैंसिया रही तो दूध दुही के बेच लेबा, नून रोटी चल जाई, मैच के बूते चलला खाना खाए। यानी अपन सपना कुल चूर कर देइन। सपना ऐसा ही बहुत जने देख लेन, कुछ होत नहीं। सपना देखता, अरे तनी गत का खेलता त कत्तो तो भर्ती कराई जात। जब एक गांव में खेलत आया त का कबो भर्ती? देखा है ना? का देखी, केहू बतावत है कि नहीं, बहुत अच्छा तू खेलत है। काहे कि ना, जा पूछा, रजुआ से पूछा, राकेश से पूछा, पूछा, काहे कि ना, बढ़िया काम ये बदे ना करत है कि तोहार बियाह कराए देल जाए, हैं? बियाह, बियाह। हाँ। सोचा था आ जाई तो करबा करी इहो फिर, तब हम्मा आराम मिली। नहीं, हम अगर करे कोई शादी तो देखल जाए। सड़वा ना छूटल रहते, वो सही अभी तो ये कहबा, हाँ। छुट्टा साड़े मत खा, तू घूमा तो क्यों कुछ बोली ना। भाई हो के ये कहा तू। आय? हाँ। करत जा चाहे मत करा मर्दवा, जा, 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 बुद्धि अच्छा बता देता, ना सुनत है, जा, ऊपर परत जा, जा। हाँ, तहार तो बतिये ही है, जा। हाँ, जा, जा, जा। साला माथा खराब हो गया, आज उधर आ रहे ना, आई के चार ठे सुनाई गए।